कहो हे मालिक, सुनत हया? हाँ, कहा चमेली के माई, काव कहत हयू? ई कहत हई मालिक कि दीपावलियो आइ गए, देखत हई सब मनई अपने लड़कन बच्चन के ताईं कपड़ा लत्ता खरीदत हैं, गोला पड़ाका लाइके दियत हैं और मिठाई सिठाई खरीद के लाइके दियत हैं बाल बच्चन का। तब आज सेठ से पैसवा मांग लियत है, तब अपने सब लड़कवन के ताईं कपड़ा उपड़ा खरीद लिया जाए। हाँ मालकिन, सही कहत हऊ, एक महीना से काम करत हई दोनों जने, और अबहीं एक्को पैसा लिहे नाय हई, लेकिन अब तो त्योहार आइगा बाटे, अब तो लियइन का परी। अबहीं सेठ होइहैं, चला हाली हाली मटिया ढोई लिया, और तब के चला मांग लिया जाए पैसा, नाहीं चला जइहैं तो मिलबो न करे। हाँ, हाँ, सही कहत हऊ मलकिन, लावा धरा टोकरिया हाली हाली भरी, और चला अब मांग लिया। त कहो जी, पैसवा दे दइहैं सेठ? काहे ना देइहैं, आखिर यही ताईं तो अपने सब मेहनत मजूरी करी थी। जय राम मालिक। का रे मंगरुआ, काम होई गवा? हाँ मालिक, जेतना माटी कहे रहा सब ढोए डरायन। हाँ तो ठीक बा, अब जा घरे अपने। और सुन, बिहान टाइम पे आई जाए कामे पे, लेट ना करे। खड़ा होइके हमार मुँहा काव ताकत है, जा। अब काव करी मलकिन? अरे डरात काहे है, काम करे है, का हुआ फ्री में ना पैसा मांगत है अपने सब। एक दाईं कहा तो पैसा तो मांगा। मालिक, एक ठो बात कहवइया रहे। हाँ, का कहे चाहत है, बोल। इहे कहत है मालिक, दीपावली आई गई बाटे, और लड़कन की ताईं मिठाई उठाई खरीदे के रहा, कपड़ा उपड़ा लेवइया रहन है। ढेर दिन से लड़कन के कपड़ा ना खरीदे है, गोला पड़ाका इहे कुल लिए के रहा, तो कुछ पैसा मिल जात तो बढ़िया रहा। तोन्हन का इहे आदत हमका नीक नाई लागत, इहे आदत नीक नाई लागत। तिनचिब काम काव करबा, बस तुरंत पैसा चाही। मालिक, जब कमवा आप खिया करी थी, तो पैसवा कैसे मांगे जाब? देखत है ऐसे थी तोर जबान बहुत चले लाग। अब सही तो कहत है मालिक, जब कमवा आप खिया दोनों जने करत है, तो फिर घटे बढ़े आपे से तो कहा जाए। अरे ई कवनिया, ई का कहत बिया? मालिक, हमार घरवाली हुए। अच्छा, तहसे तेज तो तोर मेहररुआ बा। हाँ? करे के मजूरी और बोलत यहाँ अंग्रेजी। सुन, कल हम अपने मेहरारू बुलाओ, हियाँ से रफा दफा हो जा, पैसा वैसा वही ना मिले। लेकिन मालिक। लेकिन वकिन कुछ ना है, कह दिया ना, पैसा वही ना मिले, पैसा दिवाली बाद मिले। अबहीं हमरे फैक्ट्री के इतना कुल मजदूर हैं, अबहीं केहू पैसा दियबे नाहीं किहन, ना अबहीं बोनस दिहन। जब सबका दिए लागब तो तोहरो सबका दियब, वो दिवाली बाद। अब खड़ा ना रहा, जा हियाँ से, अब सबेरे कामे पे आई जाया। चला मलकिन। बतावा ले, सब अपने अपने लड़कन की ताईं कुल सामान खरीदत हैं, त्योहार मनाइहैं। अब मालिक पैसा नाहीं दिहिन, अब अपने सबका त्योहार कैसे मनाई जाए? अरे मलकिन, पहले हियाँ से चला, फिर बाद में सोचा जे का होए का ना, ना फिर अब मालिक डांटे लगी। दुई कौड़ी के मनई हमरे कपारे बैठक कोशिश करत है। हाँ। तो कि अब की दीपावली में बड़काऊ घरे आवत हैं, तो दीपावली बिहाने परसों तो आए, अबहीं बड़काऊ ना आए। हाँ, अइहैं बहिनी, काहे ना अइहैं? जानत है चटकीला बहिनी, कहत रहे कि कंपनी में बोनस मिलइया बाटे, उहे बोनस वोनस लैली, तब वही लागे आई। अच्छा, त कहो जीजी, केतना बोनस मिलत है बड़काऊ का? अरे बहिनी, उहे खाली 1500 रुपया मिलत है, आ एक ठो कुकर, आ एक ठो सोन पापड़ी के डिब्बा। आ जीजी, इहे एतना बोनस मिलत है? हाँ बहिनी, 5 साल से तोहर बड़काऊ एक कंपनी में काम करत है, 5 साल से इहे एतना पावत है। 5 साल में पाँच कुकर बटोरे है। त कहो जी, सेठ पैसवा नाई दिहिन, अब दिवाली कैसे मनावा जाए? लड़कन की ताईं गोला पड़ाका कहाँ से लावा जाए? मिठाई सिठाई कहाँ से लाके दिया जाए लड़कन का? और सोचे रहे लड़कन की ताईं एक आध जोड़ी कपड़ा अबकी बनवाए दिया दिवाली में नवा, अब कपड़ो न खरीद पावा जाए। अब का करबू मलकिन, मांगा त गा, लेकिन सेठ पैसवा नाई दिहिन। लेकिन दिवालिया थोड़ो छूछे जाए दिया जाए, कहूँ न कहूँ जुगाड़ करके मनावे जाए। और दिवालिया बदिया सेठ पैसवा दियबे करिहैं, जब पैसवा दइहैं त लौटाए दिया जाए। त कहो जी, सेठ दिवालिया बदिया पैसवा दे दइहैं, तुहे विश्वास बा? हाँ, त काहे न दइहैं मलकिन, आखिर कमवा वनके खिया करत है, त पैसवा काहे न दइहैं? अच्छा, चला ठीक बा। गोड़ धरी बड़की जी। खुश रहा छोटका, जिया जागा अमर रहा। आ कहाँ गा रहे दूनो परा? हे जीजी, गए रहन सेठ खिया काम करे। अच्छा, अच्छा। त कहो छोटका, एक दिन का केतनी मजूरी दिया थे सेठ? आ पैसा वैसा बराबर दे दिया थे कि नाय? अरे दीदी, एका तू काहे पूछत है? ए बहिनी, हमहू दिन अब खलिए बैठी रही थी, सोचत है हमहू कमवा वहीं लगवाई ली, कम से कम दुई पैसा घर अउबे करे। अरे नाही जिज्जी, भूले में ना सोचियो, कहूँ अंतर काम लगाए लिहू भल बा, लेकिन इनके सेठ के लगे काम कभौ ना लगायो, पैसा नाहीं देते टाइम पे। अब बतावा जिज्जी, एक महीना से काम करत है इनके खिया, अक्को पैसा नाहीं लिहे है। अब दिवाली कपारे बा, बिहान परसों दिवाली हुए, कहेन सेठ पैसा दे दिया, लड़कन की ताई सर सामान खरीदे का, तो कहत है पैसा दिवाली बाद मिले। ओहो रे हमारी मैया, कवन दहिजरा पूत, कवन सेठ हुए का भगवती माई लूट के लइके जाए। अरे जिज्जी, वनही मच्छाड़े सेठ, जानतिउ ना? का बताई छोटका, का छोटका, ऊ कहाँ जाए के फंसी गया? अरे बहिनी, बहुत बेईमान मनई बा दहिजरा पूत, बहुत बेईमान। कैसे तू अनके खिया काम करे चली गई? अरे अब का करी जिज्जी, जानती नहीं हमरे घर के हाल। खाए के जब नाई रहत कुछु, तब कुछु अकिलिया नाई सूझत, कहूँ काम ही नाई मिलता रहा। उन्हीं खिया मिला त हम कहन कि चला यही कई लिया जाए, कम से कम दो पैसा मिले तो। हाँ, हमका बताए होतू बहिनी, हम कहूँ अंतई तोहार काम लगवाए दे होई, बढ़िया जगह ही बराबर पैसा मिला। तो जिज्जी तू तो खुद ही हेरत है काम, तो हमार कैसे लगवाउती? अच्छा ठीक बा जिज्जी, अब चली, संझा भय बा, लड़िकवे लखत। हाँ हाँ बहिनी, चला चला। बतावा हो जिज्जी, ये सब जगह ही काम के है कवन फायदा, जहाँ समय से मजदूरी ही ना मिले। अरे बहिनी, मच्छाड़े सेठ का हम बहुत अच्छी तरीके से जानी थी, एक नंबर बेईमान इंसान बाटे। छोटका रही कमजोर चली आई, हम होइत ना तो वहीं बल भय उनका कूटे होई दहिजरू पुतऊ का, अगर दिवाली के दिन पैसा न देते तो। हाँ? आई हाँ बहिनी, इतना मेहनत से काम करा और जब अपने जरूरत की ताई पैसा मांगा तो पैसा ही ना मिले। ठहर गई छोटका, राम देखात है बहिनी, हम होइत ना तो आज उनका हम मोछ वोछ उनका उखाड़ के तबे आए होइत। हाँ, एको मोछ बाकी ना लगाई, झोंटा उखाड़ ली, मोछिए ना। देते कैसे न पैसा, देतीन तो उनका माई आई के। अच्छा दीदी, अब हम चलत है। काहे बहिनी, अटकाई गयू का? बैठतिउ न, थोड़ी का और बतलाई लिया। अरे नाही दीदी, अब भैंस वैंस बांधे के बाटे, अब चले दिया। यनहन के तो झूठे चुन्ना काटत रहत है। ए नहीं तो ये सैती बहिनी, एक्का मेहरारू बैठबे नाय करती कि 2-4 मिनट बैठे, बोले बतलाए। केउ धाने खेते में जुटा बा बहिनी, केउ पीटे में जुटा बा, केउ मजूरी करे में जुटा बाटे। एकदम केहू केहू के लगे बैठे टाइम ही नाय बाटे। अबे अरे बहिनी, इहो कौनो जिंदगी हुए? पहिले रहा बहिनी, सब मेहरारू यही चौराहा पे इकट्ठा बैठती रहन, 4-5 घंटा बढ़िया बतकही हुअती रही। इनके घर का, उनके घर का, सबके घर का यही कथा खुलती रही। अब तो बहिनी भतार काटिन का हाय पैसा, हाय पैसा, हाय पैसा। केतना मजूरी कइलिए, केतना कमाई लिए। ए नहीं तो हम कमाए फमाए ना जाइत कहूँ बहिनी, जौन हमार मनसेधू कमात वही में संतोष कइ ली थी। ए नहीं तो ढेर के कमाब बहिनी तबो मर जाब, और थोड़ी कमाब तबो मर जाब। यही मारे बहिनी सोचत है जौन कमाए के लावे तौन हम खाए पी के मस्त रही, बाद में देखा जाए। हे नहीं तो एक दही सबेरे ही खाए रहन बहिनी 7-8 रोटी, एक कटोरा सब्जी, लगत बा जैसे पच गवा। चली अब दाल भात बनाए है, दाल भात चटनी रोटी सब्जी कुल एक दाई और खा ली, तब फिर आई बैठ के बतलाई केहू से। रहिया निहारत मोरा तरसे नयनवा, बतावा जननी कहिया अइबू भवनवा, बतावा जननी कब अइबू भवनवा। रहिया निहारत मोर तरसे नयनवा, बतावा जननी कब अइबू भवनवा, बतावा जननी कब अइबू भवनवा। आहा, अब मैं पटाखा फोड़ूंगा, यहाँ पटाखा फोड़ूंगा। अरे हमारी माई हो, अरे ए धनगुआ, धनगुआ हियाँ कहाँ गोला दगावत है? ले जा दुआरे दगा। हम यहीं दगाउब दादी, बहिरे ना दगाउब। अरे दहिजरू का नाती, घर में ना बम फोड़ा जात, बहिरे बम फोड़ा जात है। अरे दादा, हियाँ ना दगाओ, ना हमार खटियावा उड़ी जाए। भले उड़ जाए, भले उड़ जाए, भले तोर खटिया उड़ जाए, बूढ़ा टूढ़ा। अब तो हम यहीं दगाउब। अरे भैया, हियाँ ना दगाओ। माने तू लड़िका के नाहीं समझाई पावत हया, उल्टा हमहिन का डांटै लागिउ। का डांटी, का समझाई लड़िका का? तू ही समझदार हो, तू ही समझ जा। त्योहार आई बा, लड़िका खेलत बा, गोला पड़ाका दगावत बा, वहू में इनका खपड़ी पिराती बाटे। चर्र चर्र बर्र बर्र किहे रही है 24 घंटा। बुढ़ंचा नाहीं तो कभौ हमरे बेटवा का आँखी नाहीं देखी मगती। दगाओ रे भैया दगाओ, यहीं दगाओ, कहूँ जाए जिन। आहा, अब तो बम मैं यहीं फोड़ूंगा और बूढ़ा को उड़ाऊंगा। हाँ? ए! हाँ, दग गया, दग गया, दग गया, दग गया। अरे, ई तो थोरिन दूर में दग के फुस्स होई गवा। हम तो झूठै डराती रहे। ए दादी, मजा आवा कि ना? दहिजरू नहीं के, जीव निकाल लिहा हमार, तके कहा था मजा आवा। ए दादी, रुकी रहा, दूसर जलाई, अब्बे और मजा आया। ए दादी, ई वाला देखा, अब्बे ई में और मजा आए। अच्छा, अच्छा, दगाओ, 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 देखी तो। ई लिया दादी, एक, दो, तीन। ले दादी, देख लिया, ले छुरछुरिया, छुरछुरिया। अरे हाँ रे ढकेलुआ, बहुत बढ़िया छुरछुरिया दगाए ताई ता। ए, दग गवा, दग गवा, दग गवा, दग गवा। अरे, चिंटुआ तो आया है। आवा, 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 आ हमरे लगे आ। हाँ, आवा, आवा भैया। हाँ दादी, खाएन, तू खायो? हाँ भैया, हमहू खाएन है। ए भैया, तोहार माई कपड़ा वपड़ा लिहे हैं तोहरी ताई नवा नवा, दिवाली में पहिरे के ता? नाहीं दादी, कपड़ा नाहीं लिहे हैं मम्मी, पैसवै नाहीं ना। पैसवै नाहीं ना? का करी भैया, हमार पेंशन वेंशन आवत है, ये नहीं सब लाई लिया थी नाई दाई उदी। ए दादी, हमहू पड़ाका फोड़ब, भैया के कह दिया हमहू पड़ाका दे दिए। अच्छा, पड़ाका फोड़बा? छुरछुरिया दगउबा भैया? हाँ दादी, जैसे बड़का भैया फोड़त है, वैसे हमहू फोड़ब। ए ढकेलुआ, ढकेलुआ, एक ठो यहू के दे दे। हम ना दियब, हमार मम्मी हमरी ताई लेके आए हैं, उनका काहे दे दी? अरे भैया, दे दिया, ये नहु, इहो तोहार भैया हुए, तोरे चाचिन के लड़िका तो हुए। नहीं, हम ना दियब, ना, हमार मम्मी मरी है। दहिजरा पूते, बहुत मम्मी मम्मी करे रहत। हे ला, हमें दे एक ठू। ले हमार नाती, ले तू ले जा छुरछुरिया फोड़ा हमार लाल। ए, मिल गा, मिल गा, माँ, मिल गा छुरछुरिया। अब का होइगा दहिजरा के पूते? ए मम्मी, दादी हमार छुरछुरिया चुराई के ओका दे दिन चिंटुआ का। काहे हे बूढ़ा टूढ़ा, का करे हमरे बेटवा के छुरछुरिया छोड़ के का दे दिहियो? हाँ, तो दे दिहन तो का होई गवा? यह तो लड़िका हुए, यह थोड़ी खेल लिए। लड़िका हुए तो इनके माई दादा नहीं लाए के दिए थे, काहे नहीं दिया था? हम खरीद के लाए हैं अपने लड़का के ताई कि इनकी ताई? अरे, एक ठो दइन दिहन तो का तोहार सोना चांदी ले लिहिन, तोहार जमीन जायदाद लिखाई लिहिस? काहे के दे दिहियो बूढ़ा, काहे के दे दिहियो? हाँ? हम अपने लड़का के ताई मंगाए हैं कि इनकी ताई मंगाए हैं? कल्याण दइन दिहियो हमरे लड़का के छुरछुरिया, हैं? बड़ा छुरछुरिया फोड़े वाले आए हैं। पहले जाए नाक पोंछ लिए, तब छुरछुरिया जलाई है। इतने शौक बाटे छुरछुरिया फोड़े का, तो जाए कहि दिए अपने माई से, अपने दादा से खरीद के दइ दिए। ए नहीं तो। आही रे मोरी मैया, एक ठी छुरछुरिया ना इनसे पची। आखिर यह तो हमार नाती हुए। तोहार नाती हुए बूढ़ा, तो जा खरीद लावा, अपना पैसा खरीद के लाके दइ दिया। बहुत तोहरे मोह लागत बा, बहुत तोहरे भव भात बा। ए नहीं तो। ले ले भैया, ले, ले अपन छुरछुरिया। आ सुन, हियाँ ना जलाव, चल भाग चल घर मा, वहीं फोरे। नहीं, हियाँ फिर छुअरी लई है, बहुत दलिद्दर है इन्हन। ए भैया, ए, ए भैया, लौटि आओ, ए चिंटुआ, लौटि आओ, जिन रुआओ। या, अब तोहरे संतोख होइगा नानी, रोआई दिहु लड़िकवा का। भाई, एक छुरछुरिया से तू रानी बनि गयू, तोहार रियासत घटि जात रही एक छुरछुरिया मा, जवन तू छुअरी ली। ए भैया, चला आवा भैया, जिन रुआवा। आई रे मोरी मैया, रोवत के चला गा हमार नाती। आजु मिथिला नगरिया निहाल सखिया, हो आजु मिथिला नगरिया निहाल सखिया, तो चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। का करत है मालकिन? जानत है जी, पिछली दीपावली हम चिंटुआ सबके घरे घरे दिया बटोर के लाए रहा ना, वही दियावा हम धोए हुए के साफ करत है। हम कहेन जैसे ना पैसा होइ पाए, ना खरीद पाउब दियावा, तो इहे साफ सुफ करके धरे रही, यही में जलाए दिया बाती। अच्छा, ई बतावा, पैसा के जुगाड़ भा कहूँ कि नाय? नाही मलकिन, आजव नाय दिहिन सेठ पैसवा। अरे हमार चिंटू लाला, का भा, काहे रोवत है बच्चा? ए मम्मी, हमका पड़ाका छुरछुरिया लाई देब, कुल लाई देब बच्चा। अब हमें यही लागे ताई, हमें तुरंत ही ताई, हमें दगाओ, हमें पलाका फोला बा। का बताई, लड़िका हमार एतना नंगात बा, हम का करबै करी। ए मम्मी, मम्मी हो, काकी किहाँ गए हैं ना, धनगु भैया पलाका फोलत रहे, तो दादी कहिन कि एक पलाका चिंटुआ को दे दिया। तो का करे तू चाची खिया जाए लागत है बच्चा, जब तू उसे 50 दाई कह दिहन कि उनके खिया घरे ना जा करा, जब तुमका देखे जा रहा थी, जब जाते तब डांट के भगाई दिया। हमार जेठानी हुए बहिनी, हमार बड़ी जेठानी हुए, लेकिन हमार लड़कवा चाची कहत है। ए मम्मी, धनगु भैया पलाका दिया तो नहीं रहे हैं, तो दादी ठुअल के एक पलाका हमका दे दिहिन। कहिन ले भैया, ले जाता हो थुलथुलिया फुअल। तब जब दादी देहे रहिन तुहे छुरछुरिया, तब काहे रोवत है बच्चा? नहीं मम्मी, गई थे दादी हमका थुलथुलिया पकड़ाई, गई थे ताती धरा माथे निकली, और एक पलाका हमका मालिन, तब के हमार थुलथुलिया ठुअल लेन मम्मी। ओ हिरे मरी मैया। भौजी, ई ठीक नाय करिन। अरे लड़िका रहा, लइ लेहे रहा एक ठू, तो का उनका राज रियासत थोरो लइ लिहिसी, मार के छुअरी ली। बड़की यहाँ छुरछुरिया पड़ाका वाली भई है, उनका हिम्मत कैसे, कैसे हमरे लड़का के ऊपर हाथ उठावे का? गरीब है तो का मतलब ई थोड़ा बा कि जब पइहे तब हमरे लड़का के मारा कर। अरे जाए दिया मालकिन, संतोष करा, जब अपने सबका समय खराब बा तो करे दिया जे जितना कही। ई कौना बात हुआ है? ओकर दादी ओका एक ठो छुरछुरिया दे दे रही तो हम मरी है हमरे लड़का का। हम यही लागे जात ही उनसे पूछे। चल भैया, चल यही लागे। अरे मालकिन, रहाई दिया, कहाँ जात हऊ झूठे झगड़ा करे? अहे ना जाब, उनका डराई थी का? ये भगवान, मेहरारून का तिनची भी बात बर्दाश्त नाय हो। जाई भैया, ना यही त्योहार के दिन मारपीट हो जाए, दिवाली जगाई दई है दोनों जन। हाँ? कहाँ गयो? बड़ी तू छुरछुरिया पड़ाका वाली भई हयू, हाँ? एक ठो छुरछुरिया त हमरा लड़का के ऊपर हाथ उठाई दिहियो। आवा, तू नगिनियन खान ऐंठती है। कैसे नगिनिया, नागिन होबू तू? नागिन वागिन हमका जिन बनाई, बताई दिया था, हाँ? ई बतावा, काहे हमरा लड़का के मारी हू? मारी? काहे हमरा लड़का छुरछुरिया लिही सी? उन्हें रहा, बूढ़ा देहे रहन तब लेहे रहा, जाने कि नाय? हाँ, तो हम पैसा लगाए खरीदे रहन, फ्री में नाय खरीदे रहन, हुआ अपने लड़का के ताई खरीदे रहन, खैरात बांटे के ताई नाय खरीदे रहन। हाँ, खरीद के लाए रहन तब छुआ लिहन। कहूँ हमरे पेड़ नाय लाग बा गोला तमाशा के। नहीं, एक ठे छुरछुरिया हमार लड़का काव कइली, तोहरे एक ठे छुरछुरिया नाय पची। आ एतनी जमीन कुल छोड़ दे है, कुल छकाई लिहू, अकेले कुल घर लई लिहू, हमका हुआँ मड़ई दे दिहू, हम संतोख कइली हन तब नाय। का करे संतोख की हु, लई ले होती, हिम्मत रही लिए का? अरे जा, जा, जब तू बेईमानी पे उतारू है, त कहाँ से लई लिया बे? और देखा, गोला पड़ाका खरीदे ही अपने लड़का के, तो चली इनके लड़का के दे दी। इतने शौक बा लड़का गोला तमाशा दगवावे का, तो जा खरीद ही दिया, काहे ना खरीद के देती हूँ? हाँ, हाँ, खरीद तो देबे करबे, खरीद देबे। हाँ, तो निकल ले अपने लड़का के लेके हियाँ से। अब आइंदा हमारे घरे देखाई ना पड़े, ना इनके टंगरी तूर दिया। तू का टंगरी तूर देबू? हम खुदे ना तोहरे दुआरी आवे देब अपने लड़का। हाँ, ले जा, दलिद्दर के हमारे घरे कामो ना आए। इतना घमंड जिन करा जीजी, जिन करा इतना घमंड अमीरी का। अरे काहे ना करी घमंड रे, जब लक्ष्मी माई हमरे ऊपर दक्ष हईन, हमरे इतना धन दे हईन, त काहे ना घमंड करी? अच्छा मलकिन चला, चला, तू का कहन ना जा, झूठे का करे झगड़ा करे चली। भौजी, इनकी तरफ से हम माफी मांगत हई, अब जौन होइगा तौन होइगा, अब चुपाई मार ली। समझा दे अपनी मेहरी का, हमरे मुँहे लागा जिन करे, हैं? ना दुई कौड़ी के मनई आए हैं हमसे बाजे, दुई कौड़ी खोई चाहे तीन कौड़ी खोई, तू से तो बढ़िया है, बेईमान तो नाय है। हाँ, हाँ, जा, जा वही ईमानदारी लेके वही मड़ई में रहा। बहुत ईमानदार है, ईमानदार है तबे तो मड़ई में जिंदगी बीतती बाटे। वह नून भात साग भात खात, नून भात खाई चाहे हम पानी पी के सोई जाई, लेकिन हमें तबे संतोख बा। तोहार मेवा मिठाई ना भल बाटे बेईमानी का। बस करा मलकिन, बस करा, अब चला हियाँ से बता। अरे जैसे तोहार लड़का वैसे उहो तो तोहरे लड़का लागे, देवरानी के बेटवा हुए, हाँ? एक ठी छुरछुरिया लेहे रहा तो संतोष कैले हुआ तू, एक ठी छुरछुरिया तोहरे ना संतोष भई। ये, ए बूढ़ा टूढ़ा ज्यादा का बोथन जिन की हमसे, हैं? ना ढकियल के लइजा वही का मड़ैया में, वही रहे नून भात खाए वही सबके साथे, हैं? ये कई धमकी हमका ना दिया, हाँ? उन्होंने भतवा तोहरे दूधवा भतवा ले नीक बा। त जा तू काहे ना बूढ़ा, चली जा, चली जा ना ढकियल के कहियो लइजा का आऊ। का बताई बहिनी, एक ठो मनसेधू से हारी है, ना तिनका बूढ़ा के ना लइ जाए के बहाय आई तो वही मड़ई में, वही रहती मजा आवत। हियाँ जवन नीक नीक खात हैं, मच्छरदानी में सोवत हैं, पंखा तरे बैठे बैठे खाली अंग्रेजी आवत। चली तो जाबे करी, लेकिन सोची थी कि हमार भैया दोनों परानी खुदे नाय सोझे खाए के पावत हैं, वही में हमहू चली जाबे तो और भार परी जाए। नहीं तो एक बोली सुन के तिहे मन कहत बहिनी कि हियाँ एकदम रहबे न करी। लइके अइहैं, तब चला पड़ाका खरीद दी। मलकिन। आइ गया जी, मिला पैसा? कहाँ मिला मलकिन? जनती नहीं हऊ, जब मनई जानत है कि ना दइ पइहैं ना, तो केहू उधारो नाहीं दियत है। हाँ, तो जब दिवालिया बदिया सेठ पैसा दइहैं, तो लौटाए दिया जाए ना। कऊ जने से मांगेन मलकिन, केहू दिहिस ही नाहीं। अब एक काम करा, तुहू जा देखा, केहू अहेली सहेली हुए गाँव वाँव मा तोहार, तो तुहू जा ट्राई करा, की जान मिली जाए। अच्छा ठीक बाटे, तू ननकने देखे, हम जात हई, जाई देखी की जान केहू जनी खिया मिली जाए। जिज्जी, ए जिज्जी। अरे छोटका, का बा बहिनी? ए दीदी, बहुत जरूरी कामे से आए रहन तोहरे लगा, बहुत आशा लइके आए है जिज्जी, इनकार ना करियो। तो का कहे चाहती है बहिनी, खुल के बताओ तू काहे न? ए जिज्जी, बिहाने दिवाली हुए और हमरे लगे एक्को पैसा नाहीं ना कि अपने लड़कन की ताई गोला पड़ाका खरीद ली, मर मिठाई खरीद ली। तो जिज्जी, एक आध हजार रुपया हुआ तो हमका दे दे तू उधार। 1000 रुपया उधार? चिंता ना करा जिज्जी, दिवालिया बदिया हमार सेठ पैसा देइहैं, तब तुहें लौटाए देबे। गजब ही है बहिनी, दिवाली के दिने केहू पैसा उधार मांगत है? और कौनो त्योहार हुए तो मान लिया कहा चला चली जात है, लेकिन बहिनी दिवाली के दिने ना तो उधार लिए के चाही, ना उधार दिए के चाही। हाँ जिज्जी, एका तो हमहू जानी थी, लेकिन जिज्जी जब मजबूरी बाटे ना है लगे हमरे करी जिज्जी। देखा बहिनी छोटका, मजबूरी हुए चाहे जवन हुए, लेकिन दिवाली के दिने हम पैसा वैसा उधार ना दियबे। जानत हयू, कहा थी कि दिवाली के दिने जे पैसा दियत है उधार, ओकरे घर से लक्ष्मी रूठ के चली जात हिन। अब बहिनी के चाहे कि ओकरे घर से लक्ष्मी रूठ के चली जाए? तुहे 1000 रुपया दी, 1000 के चक्कर में हम खुद कंगाल होइ जाई। हाँ बहिनी, कल धनतेरस रही, आ काल से दिवाली चालू बा, आज छोटकी दिवाली हुए। लक्ष्मी माई का आवे के चाही, तो पता लागे हम इनका पैसा दे दी, लक्ष्मी माई इनके घरे चली जाए। आज ये हमरे खिया मांगे आए हैं, बिहान हम इनके खिया मांगे पहुँच जाई। हाँ? ये नाही बड़की जीजी, ऐसे थोड़ा हुअत है। केहू गरीब के मदद करे से भला हुअत है, बुरा नाहीं हुअत। अरे नाही बहिनी, रहे दिया तू हमार भला करे का, माफ करा, जा तू केहू का और के भला करा, जानियो, हम दिवाली दिन पैसा ना दिया। रे मोर जीजी, इनकार जिन करा, दे दिया पैसा जीजी, तोहार बहुत एहसान मानब। नहीं बहिनी, हमार एहसान एहसान माने के रहे दिया, हम पैसा वैसा ना दे पाउब, जानियो। दे दिया जीजी, बहुत आशा लगाए के आई तोहरे लगे, हमार लड़का गोला पड़ाका ताई बहुत रोत बा जीजी, दे दिया पैसा। माफ करा बहिनी, एक दाई मांगा चाहे हजार दाई मांगा, लेकिन हम पैसा दियब ना। दिवाली में तो बिल्कुल पैसा ना दियब, और कौनो हुआ तो हम दे दी, लेकिन दिवाली में हम पैसा ना दियब, एको चवन्नी ना दियब। जा बहिनी, और केहू खिया मांगा जा। बतावा बहिनी, जैसे लागत बा हम खैरात ना मांगत रहन, उधार मांगत रहन, लेकिन उधारो नाहीं केहू पैसा दिए के तैयार बा। बतावा ले, दिवालिया के दिन पैसा मांगे चली आई, ना दियब, इनके चक्कर में हमहू गरीब होइ जाई, ए नहीं तो। दिन रात पूजा पाठ करी थी बहिनी, रात भर लक्ष्मी माई बलाई थी, गोहराई थी, घंटी बजाई थी, तब कहूँ जाए के लक्ष्मी माई हमरे घरे आवत ही। चक्कर में चली हम अपने लक्ष्मी का घर से भगाई दी। चटकीला जिज्जी, ए चटकीला जिज्जी। का बा छोटका, आज दिवाली एक दिना के बहरी आए परियो? अरे चटकीला जिज्जी, बहुत जरूरी कामे से आए है। हाँ बतावा बहिनी, कवन काम बा? ए चटकीला जिज्जी, पैसा हुआ तो हमका दे दिया तू 1000। 1000 रुपया? का बहिनी, तोहरे कहाँ तो सारा महीना लागत है? आ जा बहिनी, वैसे तो तू रोजे कुछ ना कुछ मांगे पहुँचिन रहा थिउ, अब आज त्योहार के दिना नाय बक्सिउ, आज तू मांगे चली आयु। का करी दीदी, मजबूरी चाहे जवन करावे, का हमरे शौक थोड़ा लागी बाटे कि हम चली सबके घरे घरे पैसा मांगी, लेकिन हमार लड़कवा बहुत रोवत बा दीदी, पड़ाका छुरछुरिया बिना, वही ताई मांगे आए है। एक मारा आयन तुमसे उधार मांगे दीदी, दे दिया, दिवलिया बदिया तोहार लौटाए दिया भाई। पागल वागल होइ गए हो का बहिनी? भला क्यों उधार है? ए, पागल होइ जाब दीदी, हमहू जानी थी दीपावली के दिन केहू पैसा वैसा नाय दिया जात, लेकिन दीदी जब मनई मजबूर रहे ना, कौनो सहारा रहे, तो इहो नाय ना कि मनई मर जाए तो केहू के मदद न करे केहू। सब हम नाय जानित बहिनी, देखा दिवाली के दिने न लिया ना, न दिया ना, ठीक बा? हम दिवाली के दिने पैसा वैसा ना दिया भाई, जानियो। अरे नाई चटकीला जिज्जी, इनकार ना करा। हो देखा बड़की जिज्जी खिया गई रहन, नहु नाई दिहिन, नहु इहे कहि के भगाई दिहिन। लेकिन चटकीला जिज्जी, तू तो ना लौटावा। ना हुआ चटकीला जिज्जी, 500 रुपया दे दिया, नाई 200 रुपया दे दिया, हम अपने लड़का वक्त आए हैं, गोलवा छुरछुरियावा खरीद दी, बस। ए बहिनी, आज दीपावली हुए, हम दियब ना एक चवन्नी, जानियो, अपने घर से हमें लक्ष्मी माई भगावे के नाई न। जा, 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 हम जाने होई तू पैसा मांगे हो तो हम घरे न खोले होई। हाँ, नहीं तो देखत हऊ बहिनी, मनई लक्ष्मी माई के भलावत है, पूरा घर दुआर साफ कई डरावत बा, टेंट पेंट घर के पूरा कायाकल्प कई दियत बा, पूरा घर सजाए दियत बा, उगुनाही जुगुनाही बत्ती लाई लाई, देखा सब एकदम गहगह महक के है कि यहू से लक्ष्मी माई आई जाए। और 5 दिन का दिवाली हुआ था बहिनी, धनतेरस से लइके और अंतिम दिवाली तक मनई संझा सबेरे दिया बाती बारत बा, पूजा प्रार्थना करत बा कि हे लक्ष्मी माई, हमरे घरे आवा, हमें धन संपत्ति दिया, हमरे घर मा बिराजा, हमरे घर मा रुपया पैसा कमी न करा। अहो देखा बहिनी, ये दिवाली दिने पैसा मांगे आए, इनका पैसा दे दी तौने लक्ष्मी माई रिसिया चली जाए। जा बहिनी जा, जा, पैसा वैसा ना पाउबू हमरे खिया, जा। बतावा बहिनी, केउ मनई भूखन मर जाए तो ये सब लक्ष्मी माई के बटोरे पे लागी है। अरे का लक्ष्मी माई इतना कम धन दे है, कितना लालच करत जाबू? सब कुछ तो बा, घर दुआर बनवाए हो सब जनी, खाए पिए कुल चीज आटत बा, लड़का बच्चा पढ़त लिखत है, मनसेधू कमात है, और काउ चाही बहिनी? अरे हमरे खाए ठेकान नाई ना, लड़का हमार रोवत बा, बड़े मजबूरी मांगे आए रहन, वैसे नाई मांगे आए रहन, लेकिन दोनों जनी लौटाई दी। कहो हे ढनगुआ बापा, आज दीपावली हुए, अब बजरिया में केतना महंग बिकात है कुल सामानवा। अरे तो दुकनिया वाले जानत है ना कि गरजी बा मनइवन के, दीपावली के त्योहार बा, खरीदिहैं जरूर, वही के मारा भौवा बढ़ावा करत है। अरे तो मलकिन, ई सब बिजनेस का आइडिया हुए, मनई धंधा बिजनेस करे बा, दुइ पैसा कमाइन की ताई तो। अच्छा, चला, जाओ ले ले आओ, संतु कर। बताई, 2500 मांगे रहा सड़िया का, हम 1500 दे दिहन, हमका 1000 दिए रहा। अब जवन दई दिहु, तवन दई दिहु, संतुआ कर मलकिन। राही भरे में यह एक्कै रट लगाए है, 500 ज्यादा दई दिहन, 500 ज्यादा दई दिहन। हाँ, तो काहे ना लगाए रही, 500 फ्री में आवत है का? अच्छा, लड़ा ना महाराज, चला, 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 चला। ई का आवा गोड़वा में बाझी गा हमरे? का जानी का लाई के बहाई देहे बाटे। हैं? जा हरी, हैं? जा, वही कोने रहा। का भवा मलकिन, भवा जुगाड़ कहूँ पैसा के? अरे जी, कहाँ जुगाड़ भवा? बड़की जिज्जी खिया गयन, कहन जिज्जी दे दिया पैसा 1000, लड़के वक्त अपने गोला पड़ाका खरीद ली, और दिवालिया बदिया तुहें लौटाए दिया। तब डांट के भगाए दिहिन। जानत है का कहत हइन? कहत हइन दिवाली के दिने पैसा ना दियब, ना लक्ष्मी माई रूठ के चली जइहैं। ई बात ही नाई ना मलकिन, केहू के भलाई करे से नाई लक्ष्मी माई रूठ के जातिन, बल्कि औरे प्रसन्न हुआ थी। अरे तो जनते नाई, जेका नाई दिए के बा, ओका लाखों बहाना चाही। बड़की जिज्जी खिया गयन, वही नाई दिही, तो चली गयन चटकीला जिज्जी खिया, वनहू से कहन कि जिज्जी हमका 1000 रुपया दे दिया, और दिवालिया बदिया तोहर लौटाए दिया भाई। भल भल कहन, लेकिन केहू जनी नाई पसीजिन। हम कहन 500 दे दिया, ना 1000 दियबू तो कहीं एक्को चवन्नी ना दियबै। दिवाली के दिने बिल्कुल पैसा दियबै न करब। हम का बताई, ननका बहुत रोवत रहा, कहत रहा, "जा देखा मम्मी कहाँ गई, पैसा लइके आवत हइन कि नाय।" कब्बे से हमका परेशान कर दीस, तब हम आए तुमका हियरे। का करी जी, बहुत कोशिश किहन लेकिन नाय मिला पैसा। नाय केहू पड़ाका फड़ाका फोरे होए, का ठौरे नाय दगत, वही मा के बीन लाउब, ना जौन दगा रहत, वही मा के कुल बीन ऊन के झूठे फुरे लाई के पकड़ाई देबे, अपन दगाई ले, अपन शौक बुताई ले। ठीक बा जी, चला। अरे, ई तो गणेश लक्ष्मी जी का फोटो हुआ। हाँ मलकिन, लागत बा केहू बहाई देहे बा लाई के। ए जी, देखत हा कितनी सुंदर मूर्ति बा, कितनी नीक लागत है इन दोनों जन। हाँ मलकिन, मूर्तिया बड़ी सुंदर लागत बा। ए जी, एक ठो बात कही, उठाए ले चली इनका अपने घरे। तो उठाए के ले चलबू घर मलकिन, तो करबू का इनका? एकदम पगला है का जी? आज दीपावली हुए, ले चलब गणेश जी का लक्ष्मी माई पूजा करब। हाँ तो फिर ले चला मलकिन, ले चला अपन करा पूजा पाठ। मैया मोरे अंगना में आई, निहुरी के मैं पैया लागो, मैं पैया लागो, हो मैं पैया लागो। देवी मोरे अंगने में आई, निहुरी के मैं पैया लागो। ए चिंटू बप्पा, ई कहत हई ना, तू चला जा बजरिया, और बजरिया से रुअली चंदन अगरबत्ती लेहे आवा। भाई, इतने भर का पैसा बा ना? हाँ मलकिन, 20 रुपया बा हमरे जेबिया में। हाँ, तो जा बजरिया से रुअली चंदन अगरबत्ती लेहे आवा जी। लावा हम पूजा पाठ करी भगवान का। तो कहो मलकिन, खाली यह रुअली चंदन अगरबत्ती से पूजा कइ लेबू भगवान का? तो का करबा जी, जितना अपने लगे बा उतने तो करा जाए। अच्छा ठीक बा मलकिन, जात हई हम ले आउब। जय हो भगवान गणेश की, जय हो लक्ष्मी मैया की। हे भगवान, हमरे इतना तो कुछ नाई ना कि आपका मेर मेर के भोग लगाई, मेवा मिठाई खवाई, लेकिन जितना हमसे होई पाए रोली चंदन फूल अक्षत से आपके पूजा अर्चना जरूर करब। जैसे आप हमका राही भेटान है, वैसे हम आपका सब दिने अपने घर में विराजमान करब और सब दिने आपके पूजा पाठ करब। नाचे गणेश देखो नाचे गणेश, नाचे गणेश देखो नाचे गणेश, अपने भक्तों के अंगना में नाचे गणेश, अपने भक्तों के अंगना में नाचे गणेश। नाचे गणेश देखो नाचे गणेश, नाचे गणेश देखो नाचे गणेश, अपने भक्तों के अंगना में नाचे गणेश। लिया मलकिन, रोली, चंदन, फूल सब लाया ही और पूजा कइ लिया लक्ष्मी माई के। जय लक्ष्मी माता मैया, जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता मैया, जय लक्ष्मी माता। तुमको निस दिन ध्यावत, तुमको निस दिन ध्यावत, हरि विष्णु विधाता। ओम जय लक्ष्मी माता। जय लक्ष्मी माता मैया, जय लक्ष्मी माता। जिस घर में तुम रहती, सब सद्गुण आता मैया, सब सद्गुण आता, सब संभव हो जाता, सब संभव हो जाता, मन नहीं घबराता। ओम जय लक्ष्मी माता। जय लक्ष्मी माता मैया, जय लक्ष्मी माता। बोल दो गणेश भगवान की जय हो। लक्ष्मी मैया की जय हो। ए जी, तुहू गोड़ लाग लिया बेटवा, तुहू गोड़ लाग लिया भगवान के। जय प्रभु गणेश भगवान की जय हो, लक्ष्मी मैया की। जय गणेश भगवान की, जय लक्ष्मी मैया की। अच्छा हे मलकिन, पूजा पाठ तो होइ गवा, कुछ बनाए वनाए हो खाए ताए? बनाए हुआ तो चला दिया, खाए पी के सोवा जाए। का बनाई जी, एक मुट्ठी भात रहा, अउ उहे एक लोटा पानी डाल के पकाए है, यही नून डाले है। चला उहे पसावन वसावन पी के सोए जावा जाए। हाँ, अब जवन कुछ बा मलकिन, चला परोसा, खाए पी के सोवा जाए। मोरे राम हो, ई हमरे घर में काव चमकत बा लक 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 लक। हे चिंटुआ पापा, चिंटुआ पापा, हे चिंटुआ पापा, सुना। का बा मलकिन, सुआवाई दिया। हाँ, ये उठा। हे चिंटुआ पापा, देखा अपने घर में काव चमकत बा कुल लक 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 चारों ओरिया। कहाँ मलकिन? ई का बा देखत हा खटियावा तरा, आ पूरे मड़इया भरे में। चिंटू के माई, पूरी मड़इया आपन सोना चांदी से भरी गई बा। हाँ जी, ई सब गणेश भगवान और लक्ष्मी माई कृपा हुए। जय हो लक्ष्मी मैया की। ला मलकिन, अब अपने सबके दिवाली अच्छे से बीते। हाँ जी, सही कहत हा। जय गणेश भगवान की, जय लक्ष्मी मैया की। लक्ष्मी मैया हमरे ऊपर कृपा कइ दियो, अब हमार गरीबी दूर होइ जाए। या! दगवा, दगवा! घूम के गोलिन, घूम के! घुर्र! दे छुरछुरिया! निकल रही छुरछुरिया! छुर्र! अभी बम दगाऊंगा, बम! देखत हा जी, केतना खुश बा आपन चिंटुआ। हाँ मलकिन, याद करा, एक साल पहिले कवन दिन रहा और आज कवन दिन बा। हाँ, सही कहत हा जी। उहै राही में जवन मूर्ति मिली रही, उहै लायन, अपने घरे पूजा पाठ किहन, और उहै मूर्ति लौते अपने सबका तो एकदम दिनै बदलि गवा। गाँव भर में सबसे बड़ा मकान अपनै बाटे, तीन तल्ला का। इतनी बड़ी गाड़ी खरीद लिहा, इतना बड़ा बिजनेस चालू कइ लिहा, लड़िका इतना बड़े स्कूल में नाव लिखाई दिहा, पढ़त बा। आ जान लिए, लक्ष्मी माई धन धान्य से अपने सबका भरि दिहिन, कौनो कमी नाई रहि गए। हाँ मलकिन, सही कहत है। कहाँ अपने घरे एक जून का खाना राशन ना आटत रहा कि पेट भर के खाई लिया जाए तीन जने। कहाँ लक्ष्मी माई इतना दइ दिहिन कि चाहा जाए तो रोज पूरे गाँव में खवावा जाए। अच्छा हे जी, ई कहत है ना कि जब लक्ष्मी माई भगवान गणेश जी इतना देहे हैं, तो काहे ना कुछ दान पुण्य कइ दिया? कइ दिया मलकिन। सुना जी, अबकी यही दीपावली में, दीपावली के दिन तो मनई मिठाई उठाई खाए रहे, दीपावली के दूसरे दिन भंडारा कइ दिया। पूरे गांव का, अपने जिला जवार जवन सब अरी बगल का हुए, सबका नेवती दिया, सबका भोजन करावा। सुना, जे गरीब दुखिया मनई हुए, वका जरूर से जरूर बुलाए। हाँ, बहुत अच्छा काम सोचू मलकिन। अच्छा सुना, दिवाली पूजा कइ लिया गा, चला माई गोड़ वोड़ धय आवा जाए। हाँ जी, सही कहत हा। और सुना, वैसे मिठाइयो लेहे चला, अम्मा के दइ दिया जाए और दीदी खिया दइ दिया जाए। ठीक बा मलकिन, लइ लिया मिठाई, चला। निकालो तुम लोग अपना सारा सामान, खाली करो घर। अरे नाहीं भइया, ऐसे जिन करा, थोड़ा हमका और मोहलत दिया, हम पैसा तोहार चुकाइ दियब, पाई पाई चुकाइ दियब। ये क्या तुम पैसा चुका दोगे? हाँ, हर महीने, हर साल लोन पे लोन, लोन पे लोन, लोन पे लोन लिए जा रहे हो और भरने का नाम नहीं ले रहे हो। अरे साहब, भर दियब धीरे धीरे। अरे धीरे धीरे कब भर दोगे? धीरे धीरे समय की कोई वैल्यू होती है कि तुम जब मर्जी तब भरोगे? इतना पैसा ले लिया, एक भी पैसा जमा नहीं किए हो। कम से कम पिछला जमा कर दिए होते तब भी समझ में आता। तुम सिर्फ लोन पे लोन, लोन पे लोन लिए जा रहे हो, देने का नाम नहीं ले रहे हो। कुछ नहीं साहब, ये पैसा वैसा नहीं देगा। निकालो सबको घर से बाहर, फेंक दो सामान सारा। ये सब नाटक नहीं चलेगा, जहां मर्जी वहां जाओ। पहले नहीं सोचना चाहिए था? क्या जरूरत थी इतना कर्जा लेने की? निकालो तुम लोग अपना सारा सामान, खाली करो घर। अरे नाहीं भइया, ऐसे जिन करा, थोड़ा हमका और मोहलत दिया, हम पैसा तोहार चुकाइ दियब, पाई पाई चुकाइ दियब। ये क्या तुम पैसा चुका दोगे? हाँ, हर महीने, हर साल लोन पे लोन, लोन पे लोन, लोन पे लोन लिए जा रहे हो और भरने का नाम नहीं ले रहे हो। अरे साहब, भर दियब धीरे धीरे। अरे धीरे धीरे कब भर दोगे? धीरे धीरे समय की कोई वैल्यू होती है कि तुम जब मर्जी तब भरोगे? इतना पैसा ले लिया, एक भी पैसा जमा नहीं किए हो। कम से कम पिछला जमा कर दिए होते तब भी समझ में आता। तुम सिर्फ लोन पे लोन, लोन पे लोन लिए जा रहे हो, देने का नाम नहीं ले रहे हो। कुछ नहीं साहब, ये पैसा वैसा नहीं देगा। निकालो सबको घर से बाहर, फेंक दो सामान सारा। अरे नाहीं साहब, ऐसे जिन करा, त्योहार के दिन हुए, आज दिवाली के दिन घर से जिन निकाला, नाहीं हम सब कहाँ जाब? ये सब नाटक नहीं चलेगा, जहाँ मर्जी वहाँ जाओ। पहले नहीं सोचना चाहिए था? क्या जरूरत थी इतना कर्जा लेने की? अरे रहइ दिया भइया, घरा जिन खाली करवावा, धीरे धीरे भरि दइहें कुल पैसावा। नालायक नहीं, तुम एकदम गधे इंसान हो। बताओ, तुम्हारी वजह से तुम्हारी माँ भी रो रही हैं। मजा आए, बहुत उड़त रहेन घुघुट्टा हम। लागत रहा जैसे इनके जोगे केहू हइये ना आइ ना। ओ, पैसा कर्जा लइ ले कुल काम करत रहिन, हम तो जानते ना आइ रहे। आज हम जानेन। अरे, भुइँ में गोड़ नाहीं परत रहा, मैं तो ये दुई तल्ला बनवाइ लूंगी, मैं तो तीन तल्ला बनवाइ लूंगी, रानी बन के रहूंगी। अब बनइ रानी, हैं, अब रानी बन के रहइँ, अब न घरे रहि जाए और न रानी रहि जइहैं। अब जब वही भुइँ में सोवे के परे, भीख मांग के खाए के परे, तब पता चले। अरे चटकीला बहिनी, हम तो कही थी, जेतनी औकात रहे, वतनै कर्जा पाती लिए, एतना कर्जा ना लइ लिए कि भरि न पावे। अरे त लेहे हैं औकात से बाहर कर्जा, त अब उगिलबो त करिहैं। हाँ, जानत हउ जीजी, ऐसे तैसे ना जाना, बहुत बड़ा अधिकारी आया है। अब इनके घर भवा कुड़की, जौन बनवाए हैं ना एक तल्ला, दुई तल्ला, तीन तल्ला, अब कुछ ना रह जाए। कुछ नहीं सुनेंगे हम। इंस्पेक्टर, घर का सारा सामान बाहर फेंको, घर में ताला लगाओ और सबको बाहर करो। अरे साहब, हाथ जोड़त हई, कहा तोरे गोड़े गिर जाई, ऐसे जिन करा। दिवाली एक दिना घर से बाहर जिन करा, नाहीं हम कहाँ लइके जाब आपन मेहरारू लड़िका, आपन महतारी। अच्छा, पैसा भी नहीं दोगे और घर भी हम खाली नहीं करवाएं, इतने बेवकूफ नहीं हैं हम। सुनाई नहीं दे रहा है? पैसा देना है तो पैसा दो जल्दी, नहीं तो घर खाली करो। रहम करा साहब, पैसा नाहीं ना अबहीं, पैसा होइ जाए तो हम दइ दियब। रहम कर ले, 5 साल से तुम हमको परेशान कर रहे हो, लोन पे लोन, लोन पे लोन लिए जा रहे हो और भरने का नाम नहीं ले रहे हो। तुम लोन लेकर खाते जाओ, खाते जाओ, क्या हम अपने घर से भरेंगे? निकलो घर से बाहर, निकलो, निकलो, घर खाली करो। क्या बात है इंस्पेक्टर साहब? देखो भाई, 5 साल से ये हर महीने कर्जे पे कर्जा लिए जा रहे हैं बैंक से और एक भी पैसा अभी भरे नहीं हैं। इनके नाम पे नोटिस कटी है, वारंट आया है, वारंट। अगर आज घर खाली नहीं किए तो इनको जेल जाना पड़ेगा। कितना पैसा भरना है? ये मत पूछो कितना पैसा है, इतना पैसा कर्जा ले लिया है ये इंसान कि भरते भरते इसकी सारी उम्र बीत जाएगी। फिर भी सर, कितना पैसा कर्जा है? 15 लाख रुपए जमा करना है इनको, 15 लाख रुपए। सुन रहे हो? 15 लाख अभी के अभी जमा करो, वरना घर खाली करो। घर नहीं खाली होगा। क्या? क्या बोले तुम? घर नहीं खाली होगा? अरे, जब ये पैसा नहीं भरेंगे तो घर तो खाली करना ही पड़ेगा ना। आप टेंशन मत लो, पैसा मैं दूंगा। लेकिन जा, घर से 15 लाख रुपया लेके आवा। हाँ जी। अरे मोरी माई हो, अरे ए चटकीलिया, ई तो दखिनाही छोटका देवरवा देवरनिया हुवै ना? हाँ जीजी, एकरे तो खाए का नाहीं आटत रहा, अउ चिथरा लटकाए घूमत रहे एक साल पहिले। कैसे एतना नीक नीक कपड़ा पहिर लिहिन, तो जैसे कहूँ के बाबू बनि गवा, कहूँ नौकरी वोकरी लाग गए का दादा, एकदम अफसर बनि गवा। ए हाँ रे चटकिलिया, उहे तो हमहू देखत हई। केतना नीक नीक कपड़ा पहिरे हैं, जैसे कौनो राजा महाराजा के घर के लड़िकवौ, मेहररुवौ, अपनौ। ए मालिक, ले आयन पैसवा। इसमें से 15 लाख गिन लो और बाकी मेरा लौटा दो। अरे बापा रे बापा, अरे हमरी मैया, बोरिया मा रुपया। अरे बड़की जिज्जी, एतनी रुपया कहाँ से पाई गवा? अबहीं एक साल पहिले त एकरे खाए का नाई आटत रहा। हमरे खिया इनके मेहरारू पिछलिन दिवाली तवा जिज्जी, एकर मेहरारू हमरे घर 1000 रुपया मांगे आई रही। और हम लौटाई देहे रहन, हम कहन हम ना दियबै, ना लक्ष्मी माई चली जइहैं। अब बहिनी, ई तो एक बोरिया रुपया लाई बा कहाँ से? अरे चटकीलिया, पिछलिन दिवालिया में तो हमरे खिया आई रही पैसा मांगे, कहे कि 1000 दे दिया, हमरे लड़कवा के ताई गोला तमाशा खरीदे के बाटे, और मिठाई उठाई लेबै, हमार लड़कवा रोवत बा, लेकिन हम दिहौ नाय। हम कहन भागा बहिनी, दिवाली के दिने केहू पैसा उधार दियत है, चली जा हियाँ से, भगाए दिहे रहन बहिनी। लेकिन ये एतना कैसे अमीर होइ गए अनहन? का जानी कहाँ से जिज्जी, ई तो चमत्कार होइ गवा। अरे सोच क्या रहे हो सर, निकालो इसमें से 15 लाख। हाँ, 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 पैसवा तो हम निकाल लिया भैया, पहले तू ई बतावा, तू हुआ के? हम? अरे हम इनके छोट भाई हुई। आज के जमाना मा एतना समझदार भाई, वाह भाई वाह, तब कमाल होइ गवा। आपन पैसा लिया और हियाँ से चलता बना, दोबारा हमरे घर की तरफ नजर उठाए के देखिया जिन। का माफ कइ दिया भाई, हम तोहरे साथे बहुत अन्याय करे हई। तोहार बड़ा भाई होई के तोहरे साथे इतना गलत व्यवहार किहन, और तू छोट भाई होई के हमका इतनी बड़ी मुसीबत से बचाई लिहा। हम पापी हई, बहुत पापी हई भैया, हमका माफ कइ दिया। जिन कहा भैया, आखिर परिवार हुवत है केथू क ताय? परिवार यही ताय हुवत है भैया कि मुसीबत मा, सुख दुख मा एक दूसरे कामे आवे। लेकिन भैया, तू इतना गरीबी झेलत रहे, इतना मुसीबत मा रहा, हम तोहार कभौ मदद नाई किहन। हिस्सा घर लइ लेहे रहन, तोहार हिस्सा खेत बारी लइ लेहे रहन, तू का एक ठो मड़ई खाली देहे रहन। आज हम बहुत पछतात हई भैया, तोहरे साथे इतना गलत कई। कौनो बात ही नाई न भैया, आज भगवान हमका वहू से ज्यादा दई दिहे यहाँ। हमका माफ कइ दिया बहिनी, हम बहुत बड़ी पापिनी हई। आज एक दिन, आज एक दिन रहा बहिनी, पिछली साल तोहार लड़िका आए रहा हमरे घरे, हमार लड़िका पड़ाका फोरत रहा, तोहार लड़िका रोवै लाग, अम्मा एक छुरछुरिया उठाए के दई देहे रहिन। हम तोहरे बेटवा के दुई चटकना मार के छुरछुरिया छोरी लेहे रहन है, अपने घर से भगाई देहे रहन। तोहरे सबके साथे बहुत गलत व्यवहार करे है छोटका, एकरे बावजूद आज तू हमरे सबका जियल जाए से बचाए लियो, हमरे सबके जिंदगी बचाए लियो, हमरे सबके घर दुआर बचाए लियो। ई तोहार एहसान जिंदगी भर ना भुलाब। हमका माफ कइ दिया छोटका, माफ कइ दिया छोटका। अरे नाही दीदी, आप हमसे बड़ी हैं, आप हमसे माफी वाफी जिन मांगा, माफी मांगइन बा तो माफी भगवान से मांगा। वाह बेटा वाह, आज हम तुहें जन्म दई के धन्य होई गयन। छोट भाई होई के तू इतना सोचे हमरे सब की ताई, हम बड़ा होई के तोहरे सब की ताई कुछ ना सोच पायन। हम बहुत नीच हई, बहुत कमीना हई भैया। अरे जाए दिया भैया, अब जौन होए के रहा तवन होइगा, अब सब कुछ भुलाई जा। चला पूरा परिवार मिल के आज दीपावली मनावा जाए। हाँ बड़े भैया और जेठानी जी। यही बात पे हंस दिया भैया, हंस दिया, हंस दिया भौजी, अब रोवा जिनी, रोवे के दिन गा, अब हंसे के दिन आइगा। हाँ दीदी, आवा, दगावा जाए पड़ाका, छोड़ावा जाए छुरछुरिया। ए अम्मा, तू गोला दगावा, सबकी ताई गोला पड़ाका लाए है हमरे सब। ओ दादी, मनाई लिया सब जने हैप्पी हैप्पी दिवाली। हाँ तो भैया बहनी दीदी लोग, हम तो पूरा परिवार मिलजुल के अपन दिवाली मनाई लिहन। अब आपो सबसे विनती बा, रिक्वेस्ट बा कि आपो सब अपने परिवार के साथे खुशी मना के दीपावली जरूर मनावा जाए। ये बहनी लोग, दीपावली अपने देश के सबसे पवित्र पावन त्योहार हुए। आज के दिन प्रभु श्री रामचंद्र जी 14 वर्ष के वनवास पूरा कइके अयोध्या वापस आए रहे। वही खुशी मा दीपावली के त्योहार पूरे अवध मा धूमधाम से मनावा गा रहा। भैया बहनी लोग, दीपावली के त्योहार बुराई के अच्छाई पे जीत के त्योहार हुए। आवा आप, हम और सब जने मिल के अच्छाई के रास्ता पे चल के बुराई के नाश करा जाए और खुशी से पूरे देश मा दीपावली के त्योहार मनावा जाए। सबही दर्शक भैया बहनी लोगन का, हमरे सबही सब्सक्राइबर भैया बहनी लोगन का, हमरे पूरे यूट्यूब फैमिली का आंचल कार्टून कॉमेडी की तरफ से दीपावली के ढेर ढेर सारी शुभकामना। Happy happy Deepawali. आयो जिन बहनी, आज के दिने सब जनी, आज हमका यो चटकीला का विलेन वाला रोल मिल गवा रहा, और हमरे सबका एक्टिंग कैसी लागा आप सबका, एका जरूर बतावा। साथे साथे जाते जाते हमरे पूरी यूट्यूब फैमिली का, हमरे सब सब्सक्राइबर भैया बहनी लोगन का, हमार वीडियो देखे वाले सभी माता बहनी दीदी लोगन का happy happy Diwali. Happy happy Deepawali.